अम्मा, ओ अम्मा, अम्मा। का बा अम्मा आता हो? आगे कुछ बोली है कि बस खाली अम्मा अम्मा करा करी हो? अरे अम्मा, उठ के बैठो तो बताई एक बात तुमका हम। का बाय? किंचब का पहुड़ गएन? लड़कवन खान अम्मा अम्मा लगाए हैं। का भा तुमका बतइहौ? उठ के बैठब तब तुम बतइहौ का? हम पहुड़ी हन। बताओ तुमका बतावे क होए ऐसे तो, आ नहीं बतावे क होए तो रहै दियो, जाओ हियाँ से तुम। अरे अम्मा, रिसही ना परा, कहत रहन कि चलतू दशहरा का मेला रहा, घुमाए लाउतू तनका, अबकी रहन हमरे सब जनी, तो ले चलतू घुमाए देतू तनका, मेला देखाए देतू, चले लड़कनो अपन चला चलते घूम अउते वैसे। चलो जा, जा, तैयार हुआ जल्दी, चलो फिर झट से जाओ, तैयार हुआ, चलो चला जाए घूम आवा जाए तनका मेला। सही कहत हो, तनका लड़कनो अपन घूम टहर लेहैं, कुल देख लेहैं झूला झाली, और हमहू सब अपन घूम टहर के चली आवा जाए फिर। आ चली बच्ची, चला देख आवा जाए, मेला घूम आवा जाए। हाय तोहरे सब जनी तो चला हमहू सब अपन घूम आई वैसे। चलो चली, तैयार हो जाओ जल्दी झट से, चलो चला जाए। हाँ? तुमहू सब जनी जात रहो का मेला भौजी? चलो तब घूमि आई, चले तोहरे साथे घूमि आई। नहीं अम्मा से कहत रहन त अम्मा कहनी चलो घुमाए लाई चले, लेकिन अब तोहे सब जनी चलत हो तो का करे क अम्मा अपन चलिहैं, घर ही रहैं अम्मा अपन और का। देखत हो बहिनी, अब्बे हमरे सब जनी कहित त हमरे बूढ़ा के रुपया न निकरत एक्कौ। कहती कि का मेला जाबू, अतनी बड़ी बड़ी होइ गई हो सब जनी, बुढ़ाई जाती है, मेला जइहो घूमे। आ जस बिटिया कहेन त झट से तैयार होइ गई बुढ़ंचौ हमरे। हम सुन लिहेन कहा, यही के नाता आयन कहि दिहेन इनसे सबसे, "चली बच्ची घूमि आवा जाए मेला।" ये सब जनी अपने आप में बहुत होशियार समझत ही अपने आप का ना, आ ये नहीं जानती कि मोटका देवी इनसे सबसे होशियार हैं। जानियो, अब बूढ़ा ले जइहें त हमरो सबका खर्चा देहैं, वस कही तो लाइन न जाती बहिनी। अरे तब मोटका पतुआ अंगनू बेटवा से कहि देतू, अपन ले जाते डलफे से सबका बैठा लेते, अपन चली जात जाती घूम अउतू। आ पैदल जात जइहो, आवे जाए में बड़ा बेर होइ जाई, आ जौन है संझा होइ जाई, वो तो घूमबू कम मेला, तुम सब जनी जाते जात तो है सबका बहुत टाइम होइ जाई। हियाँ दोपहर वैसे कहि दिहो, जब जाए के रहा तो सुबेरे में निकल लिए के रहा जल्दी, अपन घूम के टहर के चली अउती सौकेरे। तो अंगनू बेटवा से कहि दियो अपन ले जाए डलफे से घुमाए लाए तो सबका मेला अपन लिहे जाए। हाँ, उनसे कहि देई बूढ़ा, उनका जब सुबेरे से अता पता नहीं, न खाए हैं, न पिए, वह चाय पानी कइ के गए हैं, तब से कहूँ पता ही नहीं है का जानी कहाँ गए हैं। कुछ फोनो उन कइ के नहीं बताइन कि कहाँ जाइत है, कहाँ नहीं जाइत है। तब का उनसे कहि देई, हमरे सब जनी मजे मजे अपन पैदल चली जाबे बतुआत, और घूम टहर के अपन चली अउबे। उनसे हम ना कहे जाबे कि ले चले घुमाए लावे चले मेला ठेला। अरे बड़की जिज्जी, बड़ेन जने नहीं गायब हैं, सथवा डलफवा गायब है, डलफवा नहीं है। सुबेरवे से लइके गए हैं, का जानी कहाँ लइके गए हैं डलफवा, कहूँ मेला तो नहीं लइके चला गए, सबका गाँव भरे के लइकन का बटोर टोर के। बड़े जने आ, लड़िकन वड़िकन का ना लइके गए होइहैं, वो चमेली उमेली का भले लइके गए हुआ घुमावे खातिर मेला। जब डलफवा नहीं है तो यह जान लिया बड़की जिज्जी कि बड़े जने चमेली का लइके मेला जरूर गए होइहैं, वहीं मिलिहैं तुमका, चलो देख लिहो चाहे। चल रे, चला जाए जल्दी। आ चलो वहीं देखा जाए, जब वो मिल जइहैं चमेली के सथवा ना, तो उन्हें आज वहीं पटक पटक के अच्छे का धोब। वो का जनिहैं वही मेला में उनका जन्ना घिर्रायन, तब कहिहैं पूरे मेला भरे में उन्हें, जब ना पीटेन तब कहिहैं दौड़ाए दौड़ाए। चलो मोटका पतुआ, चलो, चलो सब जनी चलत जाओ, आ चलो हमहू चलित है अपन, तुमका सबका टहराए द्याबे, आ जौन कहत जाबू तौन तुमका सबका वहीं हम खरीद द्याबे। चलो, जौन कहत जाबू तौन लइ द्याबे अब की हम तुमका सबका। चलो तो। हाँ बहिनी होरी, लइ जाए अपने बिटिया पतोहन का घुमाए लाई, तनका मेला खुश होइ जइहैं सब जनी अब्बे। जौन कहिहैं तौन लइ द्याबे अपन बहिनी, लइ जाए घुमाए लाई। आ तू सब जनी अपन बहिनी जाओ मेला वाला घूमि आओ, जात जाओ, फिर बतावत जाए मेला से काव काव खरीद के लावत गयू है। कमेंट कइके जरूर बतावत जाए बहिनी होरी सब जनी। देखियो, मोटका कहूँ मेला में तुमका मिली, तुम झूठा ही डेरात रहियो। हम कहे ना तुमका हम सुबेरे में लइ चलब, तुमका अपन दशहरा के मेला घुमाए लउबे और लौटा लउबे। जहली मोटका हियाँ बनइहैं, खइहैं, तैयार होइहैं, जइहैं मेला, तहली हम तो तुमका घुमाए के लइ अउबे। रे तो अबहीं बहुत खुश ना हुआ, अबहीं रहिया परी न है, कहूँ जो रही मिल गई मोटका तो का होई तुम्हें पता ही है। जान लियो हमका जो तुम्हें साथे देख लिया है तो जनता हो कि का करिहैं मोटका, फिर तुमहू का मरिहैं, हमहू का मरिहैं, जानियो। कुल सामानवा लुकवाए के धरे हो तो जलेबियो तुम्हें लुकवाए के नीचे धइ लिया रहो, खोपड़ी पे का करे के लाद के लेके चलत हो? मान लियो मोटका मिलिन जाए तो कम से कम सामानवा तो न देखे पावे कि का का तुमका हम खरीद के दिहन है। कुल सामानवा से भरा है डलफवा तो कहाँ अभी का धइ देई नीचे? जलेबिया कहूँ धरे जगहिए नहीं है ना, तो अपने खोपड़ी लाद लिहन है। चलो अब ये सब मोटका ना मिल जइहैं, डेराओ ना तुम। अरे चमेली, तनका कौनो गाना सुना देतू का, ऐसे चलिहो का? तुम्हार गाना सुने बहुत दिन होइगा, आज बढ़िया मौका है, एक आध ठो गाय देतू, तनका सुनाए देतू। अच्छा, सुनाइत है, सुनाइत है। हाँ, सही बात है, बहुत दिन होइगा तुमका गाना नहीं सुनायन एक। तुम पहिले हमार गाना सुने बगैर रहते नहीं रहे, लेकिन अब मिलते नहीं हो तना, तब कहाँ से सुनाई देई तुमका गाना हम? कौने दिशा में लेके चला रे अंगनुआ, कौने दिशा में लेके चला रे अंगनुआ। भरमाए नैना बाँधे डगरिया, मन भरमाए नैना बाँधे डगरिया। कहीं गए जो रुक दिन जाए ना गुजरी, मोटकी मिल ना जाए, गाड़ी हाँकन दे, हाँकन दे। अच्छा उछिन्नी गाड़ू, तब्बे आज तोहरे भूख प्यास नहीं लाग सुबेरे से। हम कही तू कहाँ लापता होइ गयो डल्लफ लइके। हियाँ चमेली चमेला के घुमावा जात है। आज तू रुक जा उछिन्नी गाड़ू, भगवती गाड़ू। आज तोहार जौन है, अब्बे मन भरमाए आज, अब्बे तुहें आज भरमाइत है हम। रहि जाओ तुम। मार रे मोटकी पतोहिया मार, ई हैजा काटे का मार तब, इहका आदतिया नहीं जात है ई भगवती गाड़े का, इका भुइयाँ माई बटोर लइ जाए छटकवा पकड़ई का हैजा काटे का। मार रे मोटकिया, आज मार, ई जौन चमेला चमेली बैठी हैं, अढ़ैया भ जलेबी लइके, पटक के मार, एहू का मारि के झोंटा उखाड़ डार। जा रे ललकी दखिनहिया जा, कुल मिली मिली के इनके झोंटा उखाड़िन डारो आज तुम। अरे मोटका, हम जौन है इनका नहीं लइके गइन हम मेला, ये रहिया में मिल गइन रहे तो हमसे कहिन बैठाइ लियो आवत के, तो हम बैठाइ लिहन है। और हम इनके साथे गइन नहीं रहा मेला वाला, हम वैसे गइन है अपना अकेले न, लड़कवन का लइके गइन है गाँव के, तन वहीं लड़कवन का छोड़ आयन है। आ कहली आवत रहिन अकेले कि तुहें सबका ले जाई घुमाए लाई मेला, तो ये रहिया में मिल गई, तब कहिन बैठाइ लिहे चलो, तो हम बैठाइ लिहन एक नाता। अरे ललका जीजी, हम इनका सहुआइत है। तू जौन है इनका जितना सामान खरीद के दीन बड़े जने ना, कुल निकाल निकाल बहाई दिए तो, कुल बहाई दिए इनके। अरे हम्मा छोड़ दियो बहिनी, हम नाई कहेन रहे इनसे का कुल खरीदे का, ये अपने खरीदत रहे ददई, हम इनहा करत रहिन, ये नाई माने दादा, छोड़ दियो हम्मा सब जनी ददई, अब ना हमका मारो। अन्य के कमाइन पे तुहें बहुत सजे धजे आवत है। अब दोबारा तुहें वही लायक राखब तब सजबू धजबू ना। इन्हें उन्हें छिन्नी गाड़ू का आज हम बताई दीत है। जात रहिन मेला, पूरा दिमाग खराब कइके धई दिहिन। अब मेला ठेला यहीं होइ गए हमार।